अरे हे सरवा, पेड़वा पर से उतर के रे, नाहीं तो गिरबा ना सारे गड़िया तोहार चाट होइ जाए। अरे हे बेटवा, उतरिया ना, गिर जावा, देखा तोहार दादा कैसे बिगड़त हन, सुई दवाई के कराए तोहार? उतरिया बेटवा, उतरिया बा। इ त सरवा एकदम घुरघुसा होइ गइ बाटइ। ए घुरघुसावा सारे, सुना ना ये का रे? अरे उतरिया बेटवा, देखा त कितना बिगड़त हन तोहका, उतरिया बा। उतर जे सारे, चप्पल लाई मारा, 20 चप्पल तोहका भाई हम। हाँ, तो जब हम कह दे हम ना उतरबे तो ना उतरबे, छिनारी के बा। काहे के ना उतरबे? हम ना उतरब, जब हम बताए दे, जब तक हमका फूफा किहाँ जाए न दे, जब तब तक ना उतरब तो ना उतरब बा। जब तोहका कहि दे सारे हुआँ ना जाए के, ना जाए के बस। तई सारे इतना चबेला है, हियाँ रहबे तब कौनो कौनो कांड करबे, हुआँ जाबे तब कौनो कौनो कांड करबे। सारे तोहका कहूँ ना जाए के, तई नीचे उतर बस, उतर नीचे। हाँ, सही कहन तोर बाबा, चल नीचे उतर, तोहका कतौ ना जाए के बाटे। हाँ, फिर जिन जाए दे जा भाई साहब, जिन जाए दे जा, हम चलते पेड़वा पर से कूद जाबे, हथवा गोड़वा हमार टूट जाए, के भोगे? सुई दवाई तू इनसे कराउबा का? पापा ही दिल्ली से करावे, आराम से खटिए पोलरब, नाथ बस सेब संतरा लाई यही भाई साहब, खाए पी के आराम से ऐसे मोटाबे, खटिए तोरब, फिर तू से बनउबे, का करबा? कूद सारे तई कूद, कूद सारे तई कूद, हाथ गोड़ तोड़। सोचे ता सारे, दादा दवाई कराई ही, दवाई नाहीं, कटहर करवाई ही। लाई के साथ टंगी पकड़ के ना, वहीं गड़हा किनारो कह दे सारे, वहीं हगत मुँह पड़ा रहा बस सारे तू। उतर सारे नीचे। अरे हे बाबू सुना, जानता कितना उ पगलेट बाटे, जवन कहत है कई जाए ना, तो गोड़ हाथ टूट जाए ना, तो हमहिन तुहिन दवाई करावे पर परेशान हो जाबे। ओका का करे के है? जवन उ कहत ओकर बतिये मान लेता नाहीं। उतर जी सारे, तई जा सारे जा। उतर सारे नीचे उतर पहिले। जा तई जा। उतरिया बेटवा, उतरिया, देखा कहतन तार दादा ना भजी, आ उतरिया बा। हाँ, फिर अब्बे जाबो करबे, जान ले छिनारी के। ठीक बा सारे, तई अब्बे जा, लेकिन पेड़ो पर उतर, पर उतर। हाँ, ठीक बा, आवत। अरे मोरे माई, हमार बेटौना गिर पड़ा। अरे मोरे राम हो, हमार बेटौना देखत ना पेड़ों पर से गिर पड़ा। देखत ना बेहोश हो गया, पता नहीं कहाँ कहाँ चोट लगी। लागत मुड़वा में लग बहुत तेज बाटे। अरे राम हो, कुछ बोलता ना, एकदम सन्न हो गया। अरे राम, हे बुढ़ऊ सुना। ए, हे पतोहिया, हे। हाँ, का बाबू? एकर ससी ने जो सारे के। जब तक रहा बुढ़ऊ का, देख, मत देखा जा, सांस आवत नहीं, नुकरे देखा जात है। अरे पतोहिया, हम सोचे पेड़ों पर गिरे बाटे, एकर सारे गिरे गाड़ी निकल गई बाटे, वो चेक करत रहे हैं। अच्छा, तू मनावत हमार बेटा गाड़ी जो निकल जाए। बता, बता, हमार बेटा सिर्फ पेड़े पर से गिरे बा, सिर्फ बेहोश बा बाटे, बस और कुछ ना। एक काम कर बाबू, जल्दी से एम्बुलेंस फोन करा। हाँ, हमरे बेटवा ला जल्दी डॉक्टर भर्ती करे, जल्दी से आराम हो जाए। हमार बेटवा देखता कुछ बोलत ओलत ना, एकदम चुप मार के रहा बाटे। उल्लू बनाया, बड़ा मजा आया, उल्लू बनाया, बड़ा मजा आया, उल्लू बनाया, बड़ा मजा आया। अरे मोरी माँ, हमार बेटौना जियरे डरवाए दे रहा था। अरे मोरे माई हो, अरे अम्मी जियरे डराई गया। अरे मोरे माई हो, अब का होए बाबा, अम्मी जियरे डराई गया। अरे सारे, कलाकारी जिन करा का, जो ज्यादा नौटंकी पियले से ना, एको जगह सही से चलाई जाबा ना, तो ओकर सारे डॉक्टरी ने लिया, जो सारे मर मुराई जाबा तू। लोए लगनिया, लोए लगनिया, हम तो जा फूफा किहाँ, फूफा किहाँ, लोए लगनिया, फूफा किहाँ जा। हम तो यही लड़की से एकदम परेशान हो गए। परेशान नाहीं, अगर अबकी एक माजी का ज्ञान से ना, इनका ससुर को मारान मारब, मार के बहाई देब इनका हम। पाइप ये ना, तो का सारे हाथ में मारी होत रे, पाइप के डाल दिया। पैसे तो जाते फूफा किहाँ। का करो पैसे? अरे मिठाई उठाई ना ले जाबे। अबे वही कहीं में उठाई चला आए, मिठाई उठाई ना ले जाए। ससुर की ना आती जना ससुरारी जाते हैं, मिठाई ले जाई, वो खुद दे खाए खातिर। हे बाबू सुना, इतना दूरी मार बेटवा जात बाटे छुच्छे जाए, कुछ खाए पिए के मना कह दे तो का करे बतावा? हमरे लगे पैसा ना दे देता ना 10-5। हमरे लगे पैसा ना बाटे 1 रुपये। तो ये निक ना। उमरिया कह दे का? अबे धोए अगला आवत है बे, मुड़वा बहा दे जान ले है। साइकिलिया मुहे का सर पाइप ही बटोर देबे। का बताई हम। तू देबू कि नाहीं 10-20 रुपये को? शांत रहा बेटा, शांत रहा। हे 10 रुपये ले ही, ले जा, आराम से जाया, ठीक है? हाँ, लावा। कुल पैसे खाए जिन, 5 रुपये खाए बा साइकिल के सारे, कतौ बिगड़ जाए, बनोबे कैसे रे? लावा पहिले दे, बिगड़ जाए कैसे बनोबे? 5-5 के सिक्का हेरवाया जिन कतौ, देखा, ठीक है? इतना दूरी जा दे तो 5 रुपये देत हैं हमका। अब इतने रहबे किन, का करी बेटवा? जा। आराम से जा। अकमादी जिन करे कहूँ। कतौ न करबाई। हाँ, फूफो की जिन कर अकमादी। ना करबाई यार। हाँ, जा। चिल्लात किस रे? का बताई, हम तो नाती और बाबा से कतौ पटबे नाहीं करत। लाओ बटोरवा दे जल्दी, पैसे जल्दी हो जाए ना, तू ही बटोरत रहबे घंटा। हाँ, उल्टा तू भी जा ते खाना निकाल। अच्छा। उल्टा पैर बटोरे आई नहीं है। इतनिया साइकिल ये भागत नाहीं यार हमार, लागत बा हवने कम बा का। रुकई, छाँव रुकी, ओकरे बाद देखे। ये यार, ये हिसाब है, हम तो थक जाब भाई, फूफा किहाँ जात जात। यही चलते पहिले रुकई देखई। अरे बड़े राम हो। अरे मोरे राम हो, इतना हवा कम बा भाई साहेब, तबई हमार साइकिलिया ही नाहीं भागत बा, तबई नाहीं भागत सरवा, हम तो एकदम थक गए। हैं? ये भाई एक साइकिल खड़ी बा तब। रुका देखी, अगर ओमेन हवना ज्यादा होई, राज को ओमेन से निकाल के अपने वाले में डाल ली भाई। रुका भाई। अरे, इनके खेम बहुत हवा भाई, एमेन बहुत हवा बा। पहिले कैसे लेकिन भरी यार? हाँ, आइडिया, आइडिया। इनकरे कैम से हवना निकाल के अपने मुहना में लाई ली, ओकरे बाद अपने मुहना से अपने साइकिलिया में डाल दी भाई साहब। एक नंबर के व्यवस्था, एक नंबर के। अबे रचकाऊ कमाए, रचकाऊ ले ली भाई साहब, बस पिछले में से ले ली क्या? रुको, पिछले वाले में से ले ली। अब है उनकरो के कम होइ जाए, दिक्कत होइ जाए भाई। कहाँ गवा छुच्छिया यार? इनका छुच्छी, या भैया, या भैया, भैया, भैया। ई सार हमरे साइकिल के हवना कैसे निकालत है? रह जाए का सारे बताई थी। बस, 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 कम होइ गया, कम होइ गया। के रे, हमरे साइकिल में हवना निकालते रे? तोरे साइकिल में हवना ज्यादा रही, हमरे साइकिल में हवना कम रही है। हम अपने फूफा खी जात रहे, कैसे जाई तब है जब कम रही ते? हमरे साइकिल में निकाल ले ससुरिया, हम कैसे जाबे? मैं रास्ता उस्ता में कतौ ठुकराई जाए तो पागल गागल मिल जाते। चल भाग, भाग हियाँ से भाग, भाग। चला जाना है, मरबो कर, भाग हियाँ से। चल। पता न कहाँ चला आवत है। का रे? का बा? हियाँ डरिया वाली कटहरो कुल का होइ गया? तो तोड़ लइ गए होए। कैसे तोड़ ले जाते हैं? दिन भर यहीं घरे रहा देता ही, ध्यान नहीं दे सकते? हमका इतना सारा काम रहा था का, हमार 24 घंटा ध्यान रहा था का? तो ध्यान देवे के पड़े, कटहर मतलब गाँव वाले से तोड़े, तो का ध्यान न देवे के पड़े? अब चला, अब ध्यान देवा करबे। कहो भैया। का बा? तू राजू हर सुबह भौजी के ऊपर गरमा रहा था, तो वो कौनो काम धंधा बा कि नहीं आई? नाहीं ससुर, तुहन कुल काम धंधा बा। ये डायरेक्ट पूरा कटहर तोड़ उठा बाटे। का कर दिया, घूमत रखा नहीं सकता ससुर तू। चला रखा दे और बाजिन। तो दिन भर ही बैठे रहे, बता दे, हम जाते दुकानी पे, ठीक बा? ठीक है, जा। आओ भौजी। बिगड़ के चला जात हन, बहुत तेज गुस्सा लागत। इतना रखा। कौन चुराई लिए थे? पता ना, कजनी कौन आया, तोड़ के लेके चला गा होई। जना दिखात ना आई हन इनके घरा। देखे ना, बड़ी बलाई होइ जाए। हे या देखा, भूसा रखा बाटइ। यह भूसा में 4, 6, 10 बोरी के गेहूं जरूर होए। चली हेरी, अगर एक्कउ बोरा बढ़िया मिल गए, तो कम से कम सारे 2-4 किलो निकारे नहीं भाई। सरवा पता न कहाँ धई दीन बाटे, मिलता ही नाहीं बा। लागत बाटे एकदम निचवा होइ गया बाटे। छोटकवा पूरा से दिन भर एक कटहर रखावत रहा, अब गोरुअन का खाई, जाता रह भुसवा डाए तो। तुहू बताओ भौजी, हम सीधू है चली कोई डाई भैंसी के। तो का भवा, जातन डाए तो। हाँ, भूसा मिलबे नहीं करबे, जा। जूता मोजा पहिरे बाटे, जा, भूसा हम नहीं लेबे, जा, जाला। हम इतने निक साजी आई ते अब हम जाई कोर डावई। जा तू फिर अब वहाँ पुट्टू टिमार लू, मेकअप कर लू, जा। चल ठीक है, तब जात है, तब लखत रहा कटहर। अरे मोरी माई रे, ई मोटुआ भकौती गाड़ा हमरे भुसवा में से गेहूं चोरावत बाटे। हे छोटका, ऊ दौड़ जावा, मोटुआ अपने भुसवा में से गेहूं चोरावत बा। भाई रे, ए भाई, ए भाई, ए भाई रे। हमसे? अरे। ए भैया। ए, नहीं, कटहरवा चोरावत रहा होई। कुछ नहीं भैया, कुछ नहीं कर सकते। नहीं, कटहरवा चोरावत, कटहरवा चोरावत रहा। अरे मोरी माई रे, भागी तोहरे घरे से छोड़ दिया रे। अरे, चोरी करे रे, दुकाने नीचे सारे पकड़ा रे। तो ये अब चोरी ना करो सारे। इनकर आदत सुधरे ना, ना सुधरे। और मार। अरे। सारे चोर कर ससुर। भाई, सारे मार मार ना, मारा मुँह लहू फेंके लगबा। देश भर के लौंडा लफाड़ी सारे, आ इहीं घूमत घूमत हमरे नलका फ्री पाए हैं। सारे न कुरकुरे खाइहें, तेमे लइया के झिल्ली बहाई देइहीं। मेहरारुअन यही गौना के एकदम पगलाई गई हैं। दतुइन करिहीं त खेखार खेखार हमरे नाली में थूकिहें। हियाँ सरवा गोड़वा फंस जाता है, गर्ज होई के बेचू ससुर साफ करें। बतावा। कवना सार? चंडुआ निकोरिया। रह गया सारे। अरे ससुर, जब साइकिल चलावे सहूर ना यहाँ। का बता? का साइकिल चलावत है? पेल दे सार, जोरे नरदौना साफ करत रहे, ओमे हम गिर के देखत रहे। अरे मेरे राम। जब इनका ससुर के नेवता हकारी बंद हो गया है, तो कवन जरूरत है हमरे दुआरे आवे के इनका? आ तो के मारत रहा भाई से, उते मन जब बड़ पीटे शुरू कर दीने, हाँ? मारब ना, मारब ना। ए तो बाबू के रहीम ना यार, जड़ के मारी जब बड़ रात 9 महीने बाद आऊ। बाबू के रहीम अगर आज योजना का सब काट बाहर, पहले घरे भाग। जौनी का अरे, अरे। चला जा, चला जा, चला जा अब, जा। कौनो रिश्ता रह जा। देख ले बुआ, देख ले, देख ले, अब ये नहीं ना लागत चिनियारी के। समझाए समझ में ना आया तो जा तू, हाँ, पहले बता दही। जा तू, हाँ। खाना निकाला, भूख लगा है, अपना साफ करा। हाँ, पहले नहा धो, उठ भैया। अरे पागल। पागल। अपन सहूर में देखिए हैं। क्या देख आया? अब वहीं क्या रे? ठीक मारा तो यहाँ। पहले ही वाला काम करत है। सारे नरदौना में गिराई देन। खाए ले तब तोहका बताई। रहा इतना देर कौनो कीमत पे। पगलू ये करे, ए मोबाइल। अरे नहीं तुमको हम उठे कहे, तो हमरे खाना में पाद दे है। काहे नहीं कि आज पर हमरे घरे आया जिन तू, ठीक है? अब जब पतवास लाग रही तो गैस छुड़ के का करे? हाँ, पतवास लाग गैस छुड़ के का करे? तो का हुआँ बैठे के चाहिए ना? हाँ, हुआँ बैठे के चाहिए छिनारी के। अब जना जान के पादे है। और को जान करबे क्या? का हुआ? काहे मारा था का? अब मारे में घरे खाना खा रहे, घरे उठे के, तो खाना में पाद दे जो ना है। अरे भगवान। अब वो के खाए, दूसरा खाना लई आवा। पहले लील ले, पहले लील ले, जौन मुंह में लीने है। लील ले बता दे, पाद दे सर खाना में। गंधात बा है। खाना ना। खा, दू खाना लई आओ। खाना खत्म हो गया है, खाना ना आया है। खाना खत्म हो गया? हाँ, टंटू कुल खा लिए। इनका ससुर के ना उल्टे सीधे काम लागत, हुआँ बैठ ससुर खाई जाए, पाँच पाँच दिन खाना में। ऐसे तो मत जीव भी आई गया है। ये अरे, किया सारे के? लड़का है, लड़का के हर में से मार दे, चलो। चलो अबू। जब देखा तब पीटत रही हैं। बुआ रे। हाँ भैया। हम कुछ करे नाहीं, ओ उनके आगे बैठ गए, हमका हटावत रहे ना, हम वही उठे लागे हैं। गलती से पाद निकल गई, गर्दा उड़ के उनके खाना पर के, वो भी तो मारत हैं छिनारी के। अरे जाए दे, उनका जानता ही है, उनका आदत कैसे है। हाँ, हाँ, अब हम बता देते, खाना खाए के बाद तुरंत खेले जाब गाँव, बता देते। ठीक है, खेला जा, सब लड़कियन के साथ खेला, लेकिन मोटुआ के साथ जिन खेला, जानता ओकर आदत खराब है। ठीक है, ठीक है। हाँ, खाना खाई ला, जा खेली आवा। ठीक बा, ठीक बा। हाँ, खा लिया। लेकिन एक बात बा यार मोटू दोस्त। हाँ चंटू दोस्त। गौना वाले यार तोका सब कहा थे बहुत हरामी आदमी है मोटुआ। लेकिन यार तू बहुत मजाहिल मनई है यार। असिल में यार हम केहू सथवा रही त नाई गौना वाले के ना। हाँ, हाँ। तब भाई गौना वाले के देख गड़िए फाटत हम। हाँ, हाँ, सही कहत है, सही कहत है। अच्छा ई बतावा। हाँ। एक यार माल ओल पटाया है कि नहीं यार? अरे यार चंटू दोस्त, माल तो यार खूब ढेर के पटाए रहे हम। हाँ। लेकिन सरवा कुछ कहीं नहीं आई पाए। हाँ? कुछ कहीं नहीं आई पाए। सही में? अगर तोहका कौनो काम लागे माले ओले के, हाँ, तो हमका बतावा। एक दिन चलता यार, मिलवाई देता यार। का राजू, तू यार हमार दोस्त है यार, तू इतनी छोटी सी बात कह दिया यार हमसे। हाँ, लिए चलबा? अब है रात चला, तोहका हम मिलवा देता है। सही में? हाँ यार। चला ठीक है, ठीक है। ला सिगरेटवा मारा, मजा बहुत है। नहीं यार, हम सिगरेट ना पिए यार। अरे भैया पिया यार। नहीं यार, हम नहीं पीते यार। अरे राजू पिया। हाँ? जवन मजा एमे है ना, हाँ, वो मजा सरवा दारू में नहीं है यार। क्या बात कर रहे? कसम भगवान, एक मारा ना, हाँ। सरवा कुल टेंशन है पूरे दूर भाग गए। क्या बात कर रहे? कसम भगवान। लावा देखी ते। पिए, पिए, मारा सारे के। एक मिनट। हाँ। हाँ, हाँ, हाँ। मजा आवत बोला। ओहो। तू मारा, तू मारा। हम मारी? हाँ, हाँ। हाँ, एक खौला था। मजा आ गया थोड़ी सरवा एकदम। इनका देखा ससुर के, ये मोटुआ के साथ पकड़ के सिगरेट पियत हैं। अगर लगे जाब, सार आऊ बाऊ बक्के। एक काम करी, जाई एंगरे बुआ के लई जाई, काहे से कि अपने भतीजे के गलती तो मानती ना है। हाँ। ले। लावा, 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 लावा। हे चंटू, हे चंटू, तोरे फुफा खुल गया। पूछा, पूछा सारे से, सिगरेट पियत रहा कि नहीं, पूछा। का भाई सिगरेट पियत रहता है? हाँ, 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 हाँ। हम का सिगरेट पियत रहे? झूठ के बा ना, जवन रापटा खींच के मारब ना, अबहीं दिमागवा तोहार सही हो जाए। हम सबे सिगरेट के नाम अभी तक सुनल नहीं है। हैं? सिगरेट के नाम ही सुने ही है। पियत रहा, पियत रहा, पियत रहा। हम ना पियत रहे सिगरेट। एन तो कहे चड्ढुआ सिगरेट पियत बा मोटुआ के साथे। कहाँ पियत है? मुँह गंधात है। ये देखा झूठ बोलता है ने। कर भैया। हाँ? कि तोर चड्ढन से कहाँ से धुआं निकलता है? कहाँ धुआं निकलत बाटे? आई देख, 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 पिछुआ। ओ, बुआ, बताई ने? हम जब जब एनका फूफा छिनियारी के देखी थे, तब तब हमार गाड़ जर जात, तब देखा धुआं निकलत बा कि नहीं, देख ले। ससुर का नाती हमका देखे तोहार गाड़ जर जात है, गाड़ी में डाए है, सिगरेट है, अंदरवा निकाला। या देखा, या, या, या। देखता हो, जलता है, जलता है। ससुर हियाँ बाहर के सिगरेट पियत है, तो कहा था जो ना इनका देखी तो हमार गाड़ जर जात है। और ई मोटुआ के साथ पकड़े, मोटुआ के। कर भुगती गड़े, पूरा गाँव लड़के बर्बाद कर दीने है। अब हमार भतीजो बर्बाद कर दिया है। हाँ, कुछ ना, हम कुछ नहीं करे हैं। हियाँ आवा, हियाँ आवा। ए, का कर? कंठुआ के साथ है। सिगरेट पियत है सारे। और भाग, भाग, भाग। और तू 2 दिन घरे से आए का भा, तो आज मोटुआ के साथे सिगरेट पियत है। चल सारे, तोका घरे मार भेजब। कहो। का हुआ? कहिए से कहा त एमन ग्रिलिया लगवा दे, लगवा दे, लगवावत ना आई है। हाँ भाई, हमें पता बाटे, एमन ग्रिल लगवावे के बाटे। ठीक है, अबे बजट ना बाटे, जैसे बजट होए, पहला काम ही होए। ठीक है, ग्रिल लगवाओ दे पहले। जब एक चोर ऐसे घुस के जाए, पूरा हर एक चीज चोराए ले, पता चले, तब मुड़े फाँद धइक रोया। कैसे चोराए ले सार? यहीं ओले तो बगलिया हम। मारा फिर बीसन लाठी। कहो भैया। का हुआ? तू यार कम से कम भौजी का आवा एक कैली करा। तो नहीं तो आवा तो दूसरे क्यों करत है, कहा इनकर? गिरलिए लगवा दे ने में। अरे हाँ भैया, लगवा देबे, तोका साथ तो गिरलिए पड़ी बाटे, खर्चा और भी है ना, सब कुछ देखे के पड़त, गिरलिए देखी। अरे राजू, सब में नहीं है यह, कौनो सार चोर हिल गया ना, जवन गहनो ओनो धरे बाटिन, गहनो चोराइ ले जाए, गेहूँ पनी जवन कुछ चोराइ ले जाए। कैसे चुराई ले जाए? तोका ससुर कुछ बा ना, इधर घूमत रहत है। जा पहले दुइ पैसा कमा, तब पता चले कैसे पैसा कमावा जात है। ले आया, बताए के बाद जा, दुइ पैसा कमा, तब पता चले। जा भाई, करा चाहे जिन करा, हम जाते हैं। हाँ, तो जा। सुन, पहला काम जैसे बजट होए, पहला काम ही ग्रिल लागे, ठीक है? टेंशन मत ले, हमरे दिमाग बाटे, ठीक है? चला तू अपन काम कर, हम अपन काम करते हैं, ठीक है? चला ठीक है, देखित कहिया लागत। ससुर, साइकिलिया टूट जाए भाई, मारब एक रात खींच के, बुढ़ापा आइ ग, सहारा ना कर सकते हैं। हम काहे के सहारा कर दी? अपन उठा के धरा। उठाओ, उठवाए तो भारी आए सारे। हम ना उठवाओ। रच के सहारा ही मांगत हई भाई, मारब एक रात खींच तोका। सहारा ही करब बस। हाँ, सहारा ही करब। हाँ, उठवाओ ना, सहारा ही करब हम। अरे सहारा ही करे कहा तई तोका, उठवाओ ना, कह दिया, हाथ लगाओ बस। हाँ, उठावा, सहारा कर दे। आओ। ससुर का नाती जवान है, बुद्धि लगाई दिया भाई, जो ना गिरा हो, जो ना मुंह दांत हमारा टूट जाता है। दिमाग ना करे तो रे। या, या। ओ, भाई, या, या। काहे मारत हो तब हो? एक सारे का सारा कैसे रहो, जो ना गाड़ी में हमने जो ना गुद्दी लगाई दिया, अब भाई बेहू लग गिरा, मुंह दांत टूट जाता है। अरे बेटवा, इतना करे चाहिए, भूखा है। हमरे दिमाग का मार दे। दिमाग का नहीं, का भाई, मुंह मार दे। ये क्या मारा था बेटवा के? कल पर हम तो फाट जाए अंकल भाई। जा पिसावे लेके जा। जाता है। जब देखा तब मारत रहते। ए, भाग रे, मुनी भाग, भाग। अरे, अरे। भागा, भागा, तू घरे में भागा यार। कहाँ, कहाँ जाता है यार? आज इनका हम फाड़ डाउब सारा के। फाड़ डाउब सारा के, तू लड़के, तू लड़के बन जाबा। लग जा पिसावे। ना जा पिसावे, जा। अब दिखाई जी बहरे ना, इनका लाते लाई मारा पेटी चोर के। तू पेटी चोर, हमहू मारब लाते लाई। मार बे, फाड़ डाउब तो है, फाड़ डाउब। अरे। अरे, ये मोया राम पकड़ा। आप जिनका ना भाई, जिनका लतिया का मार डाउब सारे के, चप्पले लाई हमें मारी है। दरवाजा खोल का फाड़िन डाउब। अब ना पिसाउब, अब ना पिसाउब गेहूं। अब इनका सब लतियाउब हम। अब ना पिसाउब। आवा खाया, आया। चिढ़ाऊ बस सारे, चप्पले लाई मारब। हियाँ रे, हियाँ, मारब ना, हियाँ। ना, नहीं आओ, हम जानते तू मरब्या। समझाए लेकर समझाए, सारे कंट बंट बोलत है। अब भाई भुला जाओ तो भतीजा, मार भूसा उसा ले ससुर के। का बोले हियाँ, हियाँ? ऐसे बोल जाए तो चुप है, हैं? हम का कहबे करे? का कहे, का कहे? हाँ, हम कहे, हम नहीं आउब। तो इहे आराम से ना बोल सकते हैं? अरे तो मारब जरूरी है। कल घरे भाग जाए, कल ये सीधा, कल ते भाग घरे। हाँ ठीक है, हम समझा लेबै, बैठा तू आराम से। चल तै आराम से सो घरे में। दिन भर मारा थे तो पपात मचा। चल उठ पहले। हम भैया हम खुदे भाग जाबे, इनका कहीं हमका देख के जरा जिन। हाँ ठीक है, हमको समझा ले, पैसा सो आराम से। हाँ, ठीक। दोपहरिया लुक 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 करता है, चल उठ पहले। अब आए जज मारा भी इन्हें जूतवा लाइने। फूफा है बेटवा, ऐसे ना मारे चाहिए, जानता है, गंदी बात है। उठो पहले। फूफा मिले ये। हाँ, चलो सो आराम से, चला। चंटू दोस्त, ए चंटू दोस्त, चंटू दोस्त, ई तो सरवा गणिये ऊपर कई सोवत है। ए चंटू दोस्त, चंटू दोस्त, ए मुर्गे बाटी, हाँ? जवान कहे रहा चलबे ना, पूरा गाँव सोए के बाटे, मौका अच्छा है, जल्दी चला। हाँ, चल भाई, चल भाई। चप्पल पहन ले, चप्पल पहन ले, चला। एस त छिनियारी के ना हो, गोड़वा हमरे के रखे ना भाई, इनका गोड़वा तोड़ डाल बाबू। अब मुकरा मुकरी के अपन गोड़ मुकरे हैं, छिनियारी के। चला, चला, चला। अरे ससुर, हम मुर्गिया पहले चला जाते हैं। यही कहीं कूदा, वैसे कूदा। कूद जा भाई, हाँ। तो कौनी ओरी बा ससुर, बताओ बा कुछ। अरे ससुर, तू कूदा, जहाँ होए वो खुदई महकत होए, पाउडर क्रीम खूब ढेर लगावत। कसम भगवान, हम चल रही नेहुरे, तू जल्दी कूद जा। ठीक, ठीक, ठीक। जा सारे जल्दी से। का चला, गवा, गवा। अब ओकर काम होइ जाए, तब हम जाबइ। पाउडर क्रीम यही ज्यादा महकत है। एकर मतलब यही है, यही है। रुको, चदरवा उघारी तब देखाए। कौन है रे? चोर, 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 चोर। तइ ले बे, अब हट सारे, हम जाई। सारे हल्ला होई सारे, भागा। तू ससुर हरदम हमका पेलवाई रहत है। एक काम कर, जल्दी चला। कहाँ गवा सार, कौनो री को पकड़ा सारे के, कौनो री गवा सार, कहाँ गवा सारवा, कहाँ गवा सारवा? अरे, अरे, जब दरवाजा खुला बाटे, तो ओका खिड़की से कूदे के कौन जरूरत रही है? आ तू घरे के मनई हो, खिड़की से कूदबे, त चोर और छिनरा कूदबे करही। हमार छोड़ा, पहले जब भौजी सुबेरो कहत रहिन है कि एम्हन ग्रिलिया लगवाई दे, तब तो कहा बजट नाई बाटे, बजट नाई बाटे। अब ले बजट पूरा लौटवाई दे, तब तोरे के बजट हो छिनार। अरे तो का जानते राजू, सारे कूद परही होते चोर छिनरा साले। तोका कुल पता रहा, तू कुल जनबा तू। यह देखा यार, सरवा खिड़की से कूदा, चप्पल छूट गयो, वैसे भागो सरवा। ई चप्पलवा कौने का है? हाँ यार, हमको नहीं पता केकर चप्पल आई। का ओ भाई, चाचा? का बताई यार? अरे नहीं भैया, बतावा का बात है, का शोर मचाया हत गया? ई चप्पल चिन्हत है भाई, केकर आय? ई चप्पल, ई चप्पल तो हम पहचानत बाटी। ई चप्पल बेचुआ का है, काहे से पूरे गांव में साला सबसे अलग वही चप्पल पहने। आखिर भवा का? काव बताए राजू, ई बुढ़ाई दाएं सार बेचुआ ई आ रहे हमरे मेहरारू लगे छिनारा करे साला। तो जना हमार मेहरारू हल्ला मचाए, तो भाग गवा, लेकिन सारे चप्पल छूट गया। चला ओकरे घरे सारे का, आज ओका मार के तोड़ डाओ। चला सबके। चला, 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 चला। अच्छा यार, पेशाब हुआ लग जात रहती है कि। ए, त छिनियारी देश भर एक पिल्ली पेल्ला अफराद होइ गए हैं। बतावा, एक गोड़े के चपई लेके चला गए। चंठुआ नाई ले गए। जाए देख, कई ओड़े के सही है। अजुआ सरऊ मिल जाही ना, उनका हाथ गोड़ तोड़ डालब हम। हाँ, बुढ़ाए जाए सरऊ, इनका समझ में नाई आवत। जवानी हम झाड़ धइ के ससुर के। आज के सारे मारा गिराए के, चाहे जौन होइ जाए सरऊ के। वाह देखा, वाह, वाह, बेचू जात बे, एक गोड़े साथ चपड़ा पहरे बाटे, चला का सारे मारा था। अब, अब। सारे, हैं? ई गौना वाले के का घपर घपर मारत हैं। रुको, ढेर दिन होइ गयो बाटे, हमहू घास साफ करे, हमहू अपन हाथ साफ कइले ही लगते। ए, का भवा हो, का भवा हो? का भवा नाई? ये जवान हैं तोरे फूफा ना? हैं? ये ससुराऊ जाए के हमरा घर में कूद के भौजी घर में छिनराई करत रहन, हाँ। ए, हमारे फूफा है ने? हाँ। तोरे भौजी घर में कूद गए ने? घरे में कूद के छिनराई, छिनराई करत रहन ससुर, छिनराई। मार, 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 मार। रुकवा, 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 ऐसना, ऐसना, हमरे फूफा होई के छिनराई करते हैं रे, थूकत है यहीं पे। थू। खेखार के थूकत है। हम मारत है, रुका। मार सारे के, मार सारे के। बस करा, जब बस करा। इतना बहुत मार खाई लेन, चला जा अब। फूफा, ए फूफा, सोई गया का हो? लागत आज ज्यादा मार खाई लेन, थक गए ना, आराम करे लाके। अब इनका हम अकेले उठाओ तो बाबू चलेंगे खटिया सोवाई दी। एक काम करते ही रहाई दी, हवा लगता ही बाटे, सोवे, सवेरे उठी अपनो यही, अपनो यही। हम हो चलते सोवे भाई। हाँ? ये कहाँ उठ के भाग गए? चंटुआ, ए चंटू भैया, ए। तोहार फूफा कहाँ गए? फूफा? हाँ। अरे बुआ, का बताई रे, फूफा तोरे साथे गद्दारी करत है। गद्दारी करत है? हाँ, गद्दारी करत है। ऊ कैसे? अरे, तू अंदर सोइ जात हू, बहरे सोवत है ना, त रतिये क उठ के जात हिन गौना मेहरारू के लगे के छिनारा करा। अरे मोरे राम, भगवती गाड़ू। गौना वाले ना काल इनका रतिये के पकड़ के बहुत मारेन, हवा वही रोडिये सोवत है लड़के। सही कहत है तई? अउ को चला दिखाई। अरे भगवती गाड़ू, कभी यही बाकी रही बाटे, छिनरई करे के। चल दिखाओ। अरे मोरे राम। या बाटन बुआ, या बाटन, या वाला रहते। ए, ए, ए। ना बैठ नहीं। अरे बुरी माई रे। पूछ, अरे। पूछ, पूछ, बुआ, पूछ, कहाँ गए रहे रतिये? केकरे लगे गवा रहन, पूछ। अरे भगवती गाड़ू, पहले ही बतावा, तू कहाँ गवा रहे रतिये? के? तो है। हम कहूँ नहीं गए रहे। तू का रहा कहूँ? अरे हम पेशाब करे उठा रहे, नहीं, नहीं। पूछा, पूछा, केकरे लगे गए रहे ना? तू कौनो लड़की से मिले गए रहे ना? अरे हम क्यों ना करे रे, तोर कसम खाए कहत ही। हम ही पेशाब करे उठा रहे, कन्नी को ना सारे गाँव वाले मारन बहुत मार। बुआ तोर कसम खाते हैं, झूठे सोचत हैं, तै मर जाबे, तब उही लेके रही, तब उही मेहररुआ के लेके रही। अरे भगवती गाड़ू। अरे, अरे, मेरी माई हो। ये बुआ देख, करे कहाँ, ये करे कहाँ, ये? ना, ना, ये कहत रहे, मतलब हम दूसरे लेके भाग जाबे। और का, तबाय, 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 अरे, सोवा जाते ना, अपनो बाहरे सोवा थे, रोजे जाते ने। अरे बाबू, अरे बाबू। इनका मोबाइल ये बेच दे, इनका मोबाइल ये बेच दे। अरे, आई नहीं, चला जाइए। जाए दे, चल, छोड़, जाए दे। सरवा हमरे ई नाहीं समझ में आवत है, ई हमरे मेहररुआ का होइ गया है? सरवा रतिये के हम उठा रहे पेशाब करे, गौना वाले बिन मतलब हमका मार देन, हमरे कुछ समझे में नाहीं आए। ई सार चंटुआ जब आए ना, कौनो न कौनो बवाल जरूर लइके आवत है। इनका ससुर के हम मार के भगाइन देब, अब ना रहाई देब।